अभी सुबह का वक्त है, देखिए हमारी गैया भैंसें जो है चारा खा रही हैं। आज मौसम बहुत बढ़िया खिला हुआ है, देखिए मौसम बहुत बढ़िया खिला हुआ है। तू ही नहीं बिका दाई। और इधर हमारी माता जी लोग चारा काट रही हैं। ये देखिए दोस्तों, हमारे गांव का खेत खलिहान, कितना बढ़िया फसल हुई है और मौसम भी खिल रहा है बढ़िया। इधर हमारे बुआ जी झाड़ू लगाए रही हैं और माता जी भी घर का काम निपटाए रही हैं। आज मलकिन हमरे बिछुआ और पायल खरीदती हैं। देखा भैया, ये बिछुआ छुआ है। महाजन, ज्यादा भारी न दे। 550। खूब देख ले, खड़ा कांटा बा। अरे खूब बढ़ाए हा, पैसा वैसा मिले ना, कमाई धमाई बा ना, ये घरे बैठा है। का धोआ तुम, गोहूँ है का? गोहूँ खराब है क्या बगा? देखा पहले। किरवा लग गया है यार। किरवा का मार खाए गवा है तो किसान का ही देहन खाए के। दवाई नहीं रखा रहा का गोहूँ में साल? सब दवाई नहीं रखा रहा है, सब वही पाती है नमक। चली हमहू मंडी होत आई। का ननकऊ? भैया, आज बाजार जात ही सब्जी ले। देखा, मेरे गांव का रास्ता है। दोस्तों, बाजार निकला है और भाई, गर्मी जान ला परई लाग, माने लास्ट फरवरी है और धूप बहुत तगड़ा बा। अब होली देखा नियरात बा। पिछले बार तो होली में बड़ी मजा आई रही, दिल्ली वाली भौजी आई रही। अब जान ला भाई, बहुत बढ़िया होली के बा। अब कहे बुलाए है भौजी के, फिर देखा आवत ही कि नहीं। भैया निकला है रास्ता में ही, हमरे घरे से करीब जो है ना 2 किलोमीटर परत है। पीछे देखा कि गेस्ट हाउस है बहुत बढ़िया, या कहती सब नया नया मकान बनत है और दुकान सब खुली हैं बढ़िया बढ़िया। साइकिल चलावे में बड़ी मजा आवत है, साइकिल से बाजार जाए में बहुत अच्छा लगत है। मंडी आ चुके हैं दोस्तों। आज भीड़ भाड़ कम दिखात बा, असल में लेट होइ गए ना, 10 बज गए बा। तो भीड़ भाड़ है बहुत हियाँ रहत है, ई जान लगी। देसी टमाटर देहा भैया। ए बहू, बहू मटरिया पकड़ा दे यार, ले आओ मटरिया। दोस्तों, सब्जी लेके जो है वापसी किए हैं। अब ये साइकिल से निकल रहे हैं। मंडी में आज भीड़ भाड़ कम बा, अने लेट हो गया है ना, नहीं बहुत भीड़ रहत है। दोस्तों, हमारे गांव का मंडी कैसा है, आप लोग कमेंट में बताइएगा। और ये हम धीरे धीरे जो है आ गए हैं हाईवे पर, और बढ़िया जो है रोड है, निकल रहे हैं धीरे धीरे घर की तरफ। दोस्तों, खाना खा रहे हैं। आज हमारे यहाँ दाल चावल रोटी बनी है। दोस्तों, बिटिया के हमरे आज सुबह से बुखार आइ गया रहा, तो डॉक्टर के जो है लेके आई है दिखावे। डॉक्टर साहब दवा देता है। माता जी